का, निकरि आयो घरन से कि सब जनी नहीं निकरि आयो घरन से? चला जाओ कि हियाँ सब ब्यार लगाई दिया हो। अरे रहि जा सासू अम्मा, रहि जा, अब बड़कई जिज्जी अउबे नहीं भई, का जानी का करती, कौन तैयारी बनौती है। लोटिया में दूध रखी है ना, हम कहन लइके वह दूध चली आयो। ये मोटकी के तबहिने हमें गुस्सा आवत है, कहूँ का जाए का होई तो यही के तैयारी बनी ना 4 घंटा, का जानी का करा करत। कहन ना कि कपड़ा लत्ता पहिने के रहै दिहे दूसरी, कौनो नवा ना निखारो, नहाए धो के जौन धोती साड़ी पहिन ले तो वह पहिन लिहो, धोई मांजी साड़ी, आ चली आयो साथे। आ का जानी का करत मोटकनी। अरे सासू अम्मा, अउती हुइहैं, काहे कतना चिल्लातू? मंदिरवे तो जाए का दूध चढ़ावे, काहे का चिल्लातू? अब भीड़ होई, तौधी आ जइहैं बड़का जिज्जी, धीरे धीरे चला जाई, तौधी भीड़ हुआँ खतम होइ जाई। हाँ, तुमका सुपलटाहा होरी, यह एक धंधा है कि दिन भर हुआँ जले चढ़ावत बीती, दूधे चढ़ावत। अरे औरो कौनो काम धंधा लौट के करिहो कि यह दिन भर हुआँ करिहो? अरे आओ पूजा पाठ करके अपन जौन है घसियारी ओसियारी चली जाओ, धान निरावे चली जाओ, निरावे लाग का होई गे है कि पूरा दिन हुआँ टाइम ना बिताए दिहो। जल्दी बुला मोटका को, यहाँ फोन लगाई दिया, फोन लाई हुआ तो। अरे सासू अम्मा रहि जाओ, आई गएन, आई गएन, हमहू आई गएन। का करतू रही मोटकना, तनी ब्यार होई गई तुमका? आखिर तुम्हरे साथे छोटका मंझिला नहाइन धोइन है, सुबेरे सुबेरे काम धंधा करवाइन है, तुमका फिर एतनी ब्यार काहे होई गई मोटका? अरे सासू अम्मा छोड़ो कुल बात, अब चलो, नहीं ब्यार होई जइहैं। हम तो यहाँ देखो पूरी बाल्टी भर दूध उठा लान शंकर भगवान भोलेनाथ पर चढ़ावे खातिर। हाँ? मोटकाओ, बाल्टी में दूध लइके आई, सहूर में आगी लागी है। लोटिया नहीं देखाती रही तुमका घर में? आखिर हम पंचा देखे नहीं, लोटिया लइ ले चले ना, बाल्टी में लइके आई, जेका ना हंसे क हुआ, ओहा हंसे मनई। चला मोटकाओ, अब लइके आई हो तब। अरे चलो, चलो सासू अम्मा, अब ना बरबराओ, चलो नहीं ब्यार होइ जइहैं फिर। अब धानो निरावे जाए तो फिर ब्यार ना होइ जइहैं। अरे चलो बड़काई जिज्जी, हाली हाली, बूढ़ा निखरी गई अपनिया। देखे बूढ़ा के बड़ा शरीर में बूत होई जात है, ऐसे बूढ़ा कहरा करती है। देखे बहिनी, मने सब जनी छोड़ छोड़ी हाली हाली भागी लिहिनी। चली बहिनी, हमहू चली। हाँ बहिनी, दूध चढ़ावा जाए के थे शंकर भगवान पा, तीसरी सोमवारी आए ना, तो हर सोमवारी माने रहना बहिनी, तो वह जाई तो चढ़ावे। बहिनी, पूरी वीडियो में बनी रहे आप लोग, भैया बाबू लोग। अब अच्छी अच्छी भजने गइहैं बूढ़ा हमरी, हमहू गउबे। अब भोलेनाथ के दर्शन आगे चलो आप लोगन का कराई ते चले। हर हर महादेव। हर हर महादेव। ए सासू अम्मा, वैसे थारा आगे पछारी जा, भगवान हमका देखाते नहीं ना। तुम तो आगे खड़ी होई गए, हमका देखाता नहीं ने कतौ। अरे देख लेवे, तनिया ऊंचे शीश उनका देखात नहीं ना, तनी दूरी से भगवान चमकत हिय। हाँ सासू अम्मा, बहुत दूरी से भगवान चमकत है, नीक लागत है। अब कतना नीक लागत है भगवान का रंग रूप। का सासू अम्मा? अच्छा सासू अम्मा, पहले बताओ, दूध चढ़ाई कि आरती पहले करी लई? अरे पहले दूध चढ़ाई दियो, पूजा पाठ कर लियो, अब ओके बाद दूध चढ़ाई के फिर अगरबत्ती सुलगाई दियो, अब भजने वजने गाई दियो, तो लास्ट में यहाँ फिर आरती करियो। आ जौन अपन पाप दुख हुए, जौन अपन वरदान मांगे के हुए मांगी लियो, आ जौन पाप कार्य हुआ उनका जौन है गलती मांगी लियो भगवान भोलेनाथ से। अरे सासू अम्मा, कौनो पाप थोड़े करेन, हम तो पुण्य न पुण्य करी सासू अम्मा हो। देखा तुम्हार सेवा करी थे, मनई का सेवा करी, सबका सेवा करी थे, तो इमा कौनो पाप कार्य है ना, मने पुण्य न करियन हम तो। मोटकाओ, जानित बड़ा सेवा कर तू मोटकनाओ, जौन पाप पुण्य करे हुआ, जौन मांग लिया। अच्छा। अच्छा ठीक है सासू अम्मा, तुम तो गुस्साए लगत तू पूजा पाठ करे का बियार। बड़का जिज्जी चला चढ़ाई दिया दूध, ता फिर हमहू पंचे चढ़ाई। हाँ हम चढ़ाई था। हे भोलेनाथ शंकर भगवान, जौन पाप दोख करेन हुआ उका माफ करो भगवान। आ हमें थोड़ी बुढ़िया कहिया थोड़ा सद्बुद्धि दिया भगवान। आ हमें झुनका के बप्पा कहिया थोड़ा सद्बुद्धि दिया। थोड़ा कब्बो कब्बो भटक जात है भोलेनाथ भगवान, कब्बो दूसर शादी कर लियात, कब्बो नईकी ले आवत है, कब्बो चटकिलिया के पास पहुँच जात है। तो शंकर भगवान थोड़ा हमार यह समस्या दूर करो, और थोड़ा सद्बुद्धि दिया हमरे झुनका के बप्पा कहिया। और कुछ हम मांगित नहीं आपसे, और कोनो शिकायत नहीं भोलेनाथ। और जौन है कि हम दूध ग्रहण करो भगवान भोलेनाथ। और हम हर सोमवारी सोमवारी आपका व्रत रखबे, व्रते रहबे आपके नाम से, आ पूजा पाठ करबे भगवान। और हमका कुछ चाहिए ना भगवान, बस ये बूढ़ा कहिया हमरी थोड़ा दिमाग ठीक रखा करो, काहे कि अपनी पतोहियन कहिया बरबरावा करती जब देखो जब। का करी भोलेनाथ बाबा, मोटकनी मोटकनी लगाए रहती हमरी सासू अम्मा, तो बाकी आपसे कुछ छुपा तो है नहीं ना, आप तो जनता ही हो। मोटकनी मोटकनी लगाए रहती। अब भोलेनाथ बाबा हमार शरीर यह है, तब का करी भोलेनाथ बाबा। बाकी भोलेनाथ बाबा थोड़ा हमरी सासू अम्मा का सद्बुद्धि दियो। का करी भोलेनाथ बाबा, हमार शरीर यह है। अब दुई रोटी खाई तब ना बहुत लागत हमरे शरीर में है। तो सबको मोटकनी मोटकनी हमार बेइज्जती करा करत, कहावा करत। तो थोड़ा इहा हमार शरीर कम कर दिया भोलेनाथ बाबा। अच्छा मोटकनौ, बस ही करो, अब तुमहीं मांगा करियो 1 घंटा वरदान कि औरो कऊ है पाछे खड़ा है मोटकऊ। इनका वरदान मांगे कहि दीन गवा तो 1 घंटा इन्हें बक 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 वरदान मांगे में जुटी लगाए हैं। छोटकऊ है, मंझिलऊ है, अब सबका पूजा पाठ करी, उठाओ मोटकऊ। अरे हाँ सासू अम्मा, हम तो भुलाइन गए हैं कि अबे औरो कऊ बचा है। हम कहे नहीं लग गए, मांगी लई नहीं, रोज रोज अतनी दूरी चले कहाँ पाइत है, अतनी दूरी मंदिरवा चलत चलत थकी जाइत है। आ टेम्पू वम्पू का किरावा तुम देतू नहीं कि टेम्पू से बैठ के आई जाई हाली। भागा पछरा बड़कई जिज्जी, हम उतई पूजा करिए जाए, और जौन है कि या जौन है दूध चढ़ाई आई जाए। अरे तो जातू नहीं, हम कहाँ तुम्हारा रत्ता रोकेन, बगलिया तो रत्ता पारी है। ये भगवान भोलेनाथ बाबा, हमका कुछ ना चाही, बस ये हमरे जौन है पिंकीवा का बापा का यहाँ जल्दी से बम्बई से पठवाई दियो। आ बूढ़ा के दिमाग में ये घुसेर दियो कि जौन है कि पिंकीवा का बापा हाली से घरे जाए बम्बई से अपने लड़िकन बच्चन के साथ ही रहे कुछ दिन। बस यह चाही हमका, अब कुछ ना चाही भोलेनाथ बाबा हमका। हर हर महादेव, हर हर महादेव। अरे आउ कुछ मांगी लेवा भोलेनाथ बाबा से वरदान। अरे नहीं बड़कई जिज्जी, हमका बस एतना चाही, खुश रहे पूरा परिवार हमार। भोलेनाथ बाबा कृपा बनाए रखा हमारे परिवार फैमिली के ऊपर। चल अच्छा जाओ छोटका, जाओ तुम दूध चढ़ाया जाए। हे भोलेनाथ बाबा, हमहू कुछ ना चाही, बस ई कलुआ का पापा जल्दी से आ जाए घरे, और बस ई बूढ़ा कहिया थोड़ा सद्बुद्धि दिया हे भोलेनाथ बाबा, हमरी सासू अम्मा कहिया, बाकी हमका कुछ ना चाही। सब हमका कहती सद्बुद्धि दिया, सद्बुद्धि दिया। लोले लाल की नानी होरी, तुम कौन बड़ी नीकी हो, सद्बुद्धि दिया? हम जैसे पगलानी हन का तन हमका सद्बुद्धि दिया है भोलेनाथ बाबा। अक्किल है हमरी अक्किल, घुघुट्टा है, सद्बुद्धि दिया। अरे बहिनी, बुढ़िया कान बड़े ऊंचे हैं। चला भोलेनाथ बाबा, बोलो हर हर महादेव। जा सासू अम्मा, तुमहू जा पूजा पाठ कर लियो। हे भोलेनाथ बाबा, हमहू कुछ ना चाही, बस हमरे घर परिवार का बनाए रखो, हमरी तीनी पतवाहन का बनाए रखो, तीनी बिटियन का बनाए रखो, तीनी बेटवन का बनाए रखो, तीनी दमादन का बनाए रखो, और खूब हमारा परिवार हंसी खुशी से भरा रहे, बस यह चाहिए भोलेनाथ बाबा, और कुछ ना चाहिए हमका। अरे गाय दे, भजन वजन गाय दे वह मोटकी। अच्छा ठीक है सासू अम्मा, देखो गाइत है। हो मेरे अंगना में आए भोलेनाथ, सखी री मैं क्या मांगूं? मेरे अंगना में आए भोलेनाथ, सखी मैं क्या मांगूं? सखी मैं क्या मांगूं, सखी मैं क्या मांगूं? मेरे अंगना में, हो मेरे अंगना में आए भोलेनाथ, सखी मैं क्या मांगूं? जब मैंने भोले जी की पैरों को देखा, पैरों को देखा मैंने, पैरों को देखा, पैरों को देखा मैंने, पैरों को देखा। जब मैंने भोला जी के पैरों को देखा, मेरे हो गए चारों धाम, सखी री मैं क्या मांगूं? हो मेरे हो गए चारों धाम, सखी री मैं क्या मांगूं? क्या मांगूं मैं, क्या मांगूं? मेरे हो गए चारों धाम, सखी रे मैं क्या मांगूं? हो मेरे अंगना में आए भोलेनाथ, सखी रे मैं क्या मांगूं? क्या मांगूं मैं, क्या मांगूं? मेरे अंगना में आए भोलेनाथ, सखी रे मैं क्या मांगूं? सखी रे मैं क्या मांगूं? तो बहिनी होरी, भैया बाबू लोग, आप लोग, आज सावन का तीसरा सोमवार है, और जौन है कि हमरे भोलेनाथ बाबा का तीसरा सोमवार है, तो आप लोग उम्मीद करित होई पूजा पाठ खूब करत होई, मन लगा सब जने अपने अपने घर में, और खूब दर्शन करो इस समय सोमवार का यहाँ, जौन है भोलेनाथ बाबा के कृपा बनी रही आप लोगन के ऊपर। तो भैया बहिनी होरी, कुछ दर्शकन का अपने नाम ले लीन जाए। तो सबसे पहले कमेंट करिन हमरी दीपा बहिनी मिल्कापुर से हैं, लिखिन है, सासू माँ आज बहुत खुश लग रही हैं, ऐसे रोज खुश रहा करो। दीपा मिल्कापुर से। तो बहिनी हाँ, कब्बो कब्बो सासू के सटक जात है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। वीडियो देखे लिए दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब करे रहो, लाइक करे रहो, प्यारे प्यारे कमेंट इतना करे रहो, प्यार दिखाए रहो सब जने। अब भोलेनाथ बाबा सावन में आप सबन के ऊपर कृपा हमेशा बनाए रखें। अगला कमेंट करिन है हमरी सुप्रिया बहिनी, लिखिन है बहुत सुंदर जीजी, और हंसे वाली इमोजी दीन है और बहुत सारे दिल दीन है। तो सुप्रिया बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब करे रहा, ठीक है? लाइक कर दिया, प्यारे प्यारे इतना कमेंट कर दिया, और भगवान भोलेनाथ बाबा आपके ऊपर कृपया बनाए रखें। अगला कमेंट करिन है देवेश कुशवाहा बेटा, लिखिन है आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। तो बेटा आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपकी पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। भोले बाबा आपके ऊपर कृपा बनाए रखें। जौन है कि पूरे सावन भर बेटा पूजा पाठ इतना करे रहे हो, तो बहुत बहुत धन्यवाद भैया। दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही हमरी मनु मिश्रा बहिनी, लिखिन है बहुत बहुत सुंदर लगा वीडियो। तो मनु मिश्रा बहिनी हमेशा कमेंट करती हैं, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। भोलेनाथ बाबा आपके ऊपर कृपा बनाए रखें, आपके पूरी फैमिली हमेशा खुश रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना प्यारे प्यारे कमेंट कर दियो फिर से। तो अगला कमेंट करे रहे हमरे मेराज अंसारी भैया, लिखिन है very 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 nice video। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, वीडियो देखने के लिए आपकी पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब भोले शंकर भगवान आपके ऊपर हमेशा कृपाएं बरसाएं, हंसी खुशी से आपका जीवन व्यतीत हो। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट करिन है मनीषा वर्मा बहिनी, लिखिन है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या, वेरी नाइस वीडियो और दिल दीन है। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नाव लइ लीन गवा, जौन नाव लिखे हो आप, विशाल वर्मा, मनीषा वर्मा बहिनी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। भगवान भोलेनाथ बाबा आपके ऊपर कृपा बनाए रखें, पूरी फैमिली हमेशा खुश रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे। तो इतना वीडियो देखा करो बहिनी, इतना प्यार लुटावा करो और इतना प्यारे प्यारे कमेंट करा करो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सब लोगन का। अगला कमेंट हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन है बहुत बहुत धन्यवाद दादी जी बहुरिया से प्यार से बोलने के लिए। हाँ बहिनी, कब्बो कब्बो इनका दिमाग सही रहत है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। भगवान भोलेनाथ बाबा आपके पूरी फैमिली के ऊपर कृपा बरसाएं, आपकी फैमिली हमेशा खुश रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे, आपो खुश रहो, खुशी खुशी से आपका जीवन बहिनी व्यतीत होए। तो यही के साथ लिया जाए इजाजत बहिनी, वीडियो बहुत लंबी होइ रही। अगले नेक्स्ट हमरे जो व्यूअर हैं उनका नाम नेक्स्ट वीडियो में लीन जाई। तो बहिनी भैया और बुरा ना माने, बहुत वीडियो लंबी होइ रही। तो आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद सबका फिर से। अब भजन कैसी लाग जरूर आप लोग कमेंट करके बतायो। तो यही के साथ बहिनी लीन जाए इजाजत। बोल दे शंकर भगवान की जय हो। तो बहिनी चलो लीन जाए इजाजत, आप लोगन से जाए क हवे मंदिर आना, घरे लौटे क है। तो तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।